आज हम आ गइली भइया अपने ससुररिया में, जहाँ पे रोज हरियाली, यहाँ पे रोज खुशहाली। ससुररिया त पहुँच गयन हो। हाँ, चारों तरफ हरियाली और चारों तरफ खुशहाली नजर आवत बा। चला देखी त यह कौन हरियाली बा भइया। बान्हे के बा, गोरू बछवा बहुत नुकसान कइ दिया भाई। चली बटोर दी, वैसे पानी आवे वाला बा। हाँ? ई तो भइया ताला मार उठा बा। कहाँ गए चंपी के माई? हाँ? अरे चंपी के माई, ए चंपी के माई, कहाँ चली गई भई? हाँ, जानो जीजा आइगे का? दीदी, ए दीदी, दीदी हो, हे दीदी। लाव चरी ओरी का। का वाय? का वाय? दीदी जल्दी आवा, जीजा आए है। काव कहत यहाँ? काव कहियो? जीजा आए है? वहीं खटिया उटिया बिछाइ दिया, बैठा है। भगवती काटू काव बताई, दुइयो चार दिन नाय बीते पाव, उनका भगवती माई लूट के लेके चली जाए। और वहीं जौन बा बिछाइ दिया, आवत है। भगवती काटू, बहिन दुइयो चार दिन नाय बीते पावा, और जौन बाटे पीछे पीछे चला आए है। अब्बे आज इनके भगवती धरू कैसन सेवा कइ दिया कि जौन बाटे, जैसे आए है वैसे चला जइहैं। आज इनके नीक के सेवा करी थी। आवत है, चली देखी थी ये आए है, आज इनका हैया कटोक बताई थी। अरे आवत जाबा कि वहीं से तोहरे सोन वहीं खड़ा रहबा? चली खटिया उटिया बिछाई दी, दीदी कही। बतावा, अतनी देर होइ गए, अबहीं तोहे सबका आवे के जूर नाय हुअत बा। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और भले रहे? हाँ, भले तो रहबे किहन। और कोहो सढ़ुआइन? हाँ जीजा। अरे, इतनी देर से यहीं खड़ा हयन, और जौन बा अबहीं तक तोहे सबका अउते ना है। अरे, कुछ खटिया उटिया बिछावा, पानी धानी लावा। हम ना देखी जीजा, अबहीं देखे तब आवत है। अरे, कुछ इज्जत पानी हमारा बा कि ना, कि वहीं खड़ा होइके तोहे सोन ताकत है कब से? नहीं, नहीं जीजा, काहे ना, ना, चला खटिया बिछावा थी, बैठा। बिछावा, बिछावा। आइन हुआ से खटिया बिछावत हईन। आओ जीजा, बैठा। अब बैठा भैया, थक गए नहीं खड़े खड़े। हाँ, बैठा, हम जाई पानी ले आई। अरे राम हो। अबहीं तो आए रहा, हाँ, क्या फिर आई गया तू? अरे, तुहे देखे चला आयन है, वहाँ मोह लाग रही है, और क्या चला आयन? चला आए है, ठीक कहे है, जौने गोड़े आए है, वही गोड़े जावा तू। ए, उठा, उठा, चला हुआँ बिछाई खटिया। ले तो है, सोन तो हियाँ हुआँ कह के मारे है, हमें और परेशान कर दे है। हिला बैठा। ना बैठा। नाहके ससुर के हम अपने जीव के बवाल पाल लेइत है। अब बतावा, ये आँखियाँ परी हैं, अब घर के कुल बवाल हमें दे रहे हैं। 3 hours later. अरे भैया, अब तो नींद लागे बढ़िया। अरे दादा। अरे भैया, जौने झाली में खटिया बिछाई दे बा, जौने झाली में बिछाई दे बा। अरे चंपी क माई, अरे दादा रे दादा, अरे मोरे राम हो, अरे दादा हो, अरे जवन जवन चिकारा सारे काटत है। अरे ये चंपी क माई, अरे मोटकी, अरे दादा हमका मार डरबी रे, यही जंगलवा में बिछाए दे है। तेरी मच्छर का ऐसी की तैसी। मना कहत बा कि ससुरनियन वालेन को आग लगाए दी और चला जाई घरे। बतावा, न को चादर दिही, न को गद्दा दिही, मार सारे मच्छर नोच डार थे, मारे है सारे छछला निकर निकर आए। अरे राम हो। चंपी क माई, अरे दौरिया कहाँ है? अरे भैया भूत आई हो, यहर भूत, यहर मच्छर, और इन्हन का जनी कहाँ मर गए हैं। अरे चंपी क माई, ए मोटकी, अरे सड़भैनिया, अरे कुल भैया गायब होइ गए हैं। यहर मच्छर, यहर भूत। अरे दादा रे, देखात तो नाई न कहूँ। अरे दादा हो, अरे राम हो, अब तो नींद न लागे भैया रात भर हमरे। अरे राम हो, अब नींद न लागे। दीदी, कानी के बहरवा कुत्ता भूकत बा। अरे बहिनी, भूकै दे तू, एतना दिन बाद आए है और बड़ा जौन बाटे अच्छा लागत बा। और देखा तू केतना बढ़िया हवा चलत बा और जान लिया नींद आवत बा। और तो यही हमार तो बचपना बीत गए, बहुत अच्छा लागत बा भाई। चला सोवा जाए। हाँ दीदी, सही हाँ, कहा चला तू। चुम्मा, बड़ा नींद आवत बा, चला। अरे राम राम, अरे दादा हो, ई जौने झाली में लाइके बिछाए दिहिस, राखू त नाय न देखी, उन्हन कहाँ हईन मोटकी? चंपी क माई, अरे उन्हन कवन सवाई कइ दिहे हईन भैया कि ना उठे आवत हईन? देखी त भैया, सोई के बाद हन मोटकी त एतना सोवक्कड़ निकर ग बा, जौने क हद नाय। ए चंपी क माई, अरे मोटकी, ए चंपी क माई, ए मोटकी, अरे दादा, अरे राम हो, एन्हन कवन सोवाई करत हईन, काव खाए के सोई हईन एन्हन, एक्को उठतई ना हईन दादा। अरे ए चंपी क माई। ए दीदी, दीदी, केहू गोहरावत बा। अरे बहिनी, गोहरावत होए के गोहरावत बा, सोवा चुप मार के। एतना बढ़िया नींद लाग बा, सोइ जा चुप मार के। ओह, अरे मोरी माई रे माई, वो गर्मी, गर्मी लागत बा, आ एक्को पंखा नाई ना। अरे दादा, जौने झाली में खटिया नहन बिछाए दिहिन, कौनो बोलतो ना हिन। अरे दादा हो, बहुत गर्मी लागत बा। ओह, ओह, आह, अपना तो ससुर पंखा लगाए लेहे होइहैं, अपना तो ससुर कूलर लगाए लेहे होइहैं। अरे झगरू के के पूछत बा, का केउ ना पूछत बा। ओहो, आह, आह, दा तेरी ससुरारी कैसी की तैसी करो, अब ससुरारी हम जिंदगी भर न आउब भैया। अब भैया, कैसो कैसो सबियर हुए, तब बताई भाई। अब आज तो कैसो कैसो बितवहिन के बा, कि तो मारे बा मोटकी जीव लइ ले भैया। अरे राम हो। बा मोटकी, जौनी जगह ले आए ते बिछाए देहे खटिया। The next day. अरे दादा रे दादा, सुबियर होइ गया जानो का। न पानी न दाना, प्यासा भैया बहुत तेज लाग बा, गर्मियो होत बा। अरे, अरे दादा रे, अरे, अरे, ई का हो? अरे, अरे, हो, अरे, ई का करत है? हो, हो, ई का करत है? आनंद मिला भाई। ए, तेरी ऐसी के तैसी करो। ई जब शौचे वाला पानी रहत, पहिले ना बताए पावत रहे। ए सारे नहीं के, बोले के मौको दिया हम्मे तू? अरे सारे, ज्यादा मुँह ना चिदुअरिया, और ना है तो अब्बे मारब दुइ चार लात ऐसे, भाग सारे, भाग, भाग। ए सारे, मारे है ससुररिया वाले हमार दिमाग चाट। ए भैया, हियाँ आओ। हाँ। आ सारे, तोहे लैटरिन वैटरिन ना बनी बा? हमरे लैटरिन वैटरिन ना बनी बा, तोहरी बनी बा कहाँ? अरे सारे, हमरे खिया स्पेशल लैटरिन बना बा। अरे सारे नहीं के, हमरे तो लैटरिन ना बना बा, लेकिन दाल भात रोटी सब्जी बना बा। अरे तोरी ऐसी की तैसी करो, और भागिन जाओ ना, मारब ना, हग मूत मरबा, का जान लिया। एक तो सारे के मसक मारा ना सोए मिला, और दूसरे तू लंठई करे है। भाग जाया ना, मार मार तुम्हें सारे मनई बना दे, भाग, भाग ऐसे, भाग। अरे मारे है, एक तो ई सार मसा ना सोवे दी, और दूसरे ई सार पहुँच गए जौन बा लंठई जोते बा। हमरे ससुररिया वाले मारे है, दिमाग खराब कर डारे है। अरे चंपक पापा, दतुनिया किहा? हाँ, हाँ, हम तो 3 बजे रतिये के उठ के दतुन दतुन कर डारन। अबहीं चाय लइके आवत हईन, बतावा। थू, अरे राम हो। अरे ओ मोटकी, ई चीनी की चाय बनाए है कि नूने का? अरे हमरे नैहरे वाले जैसे हम चाय पियत। अब यहीं नूने की चाय पियावा और यहीं रहा। अब हम जात ही अपने घरे और आउब ना जिंदगी भर। तहार मन कहे आयु और चाहे ना आयु, अब हम चला जाब घरे अब। ए जीजा, रुका, रुका। चलो, हम चीनी के चाय बनाओ। नाही, हम चीनी के चाय पीबे न करब। नाही जीजा, बैठा, हम लावत कतई न पियब। बैठा जीजा। अब तोहे सोन नूने के पिया और चाहे चीनी के पियावा। चलो, बैठा, हम बनाओ। नाही, हम रुकब ना, अब जिंदगी में ना आउब अब। नाही जीजा, बैठा। ना, हम जिंदगी में ना आउब अब। अब हम नाही, हम जाब ना। जीजा, रुका, चला, मोरे तेल वेल ठोक दी। अब तेल ठोका और चाहे पाथर ठोका सढ़ुआइन, अब हम फलाने ससुर रुकिहैं ना। नाही जीजा, चला, हम सेवा करब, चला। अब हम कुछ ना, एको मिनट ना रुकब। जीजा ससुर का कौनो गति गम केहू खाइए ना है ना। अब जीजा ससुर हे, हे बच्ची, हे, हे। जाए दिया इनका, का जौन बाटे पकड़त हू, जा। हाँ, हाँ, जा। जात है। अब हमार कौनो जरूरत ना रहा। जा। इन वाले चाय चला। पिया सब। चला पिया भैया हमारे साथ।